देखती हो बहिनी, कौनो हमें भर खाई थे, अभी ललकी देखना है, या जौन है, उठी ना है सोई के जौन है, हमें भर खाई थे। हमरो नींद आवत है। चलत ही जौन है, खटिया हमहू पहुँच लेते हैं। बूढ़ा गइन है, जौन है, सुबह सुबह खेत चल गए हैं। अइहन जौन है, हमहू फट से उठ जाए पहले जौन है। अब बुढ़िया जौन है, भतार काटी जौन है, आई नहीं तो गरियावे लागी। ई दहिजरा पुते जौन है, नींदो नाहीं आवत है हमके, सोते हैं तो। नाहीं कि नींद आ जाए, फटे थोड़ा सोई जाए। अब बूढ़ा अइहैं तो फट दे उठ जाबे। दोनों जने जौन है घर में सोते हैं, हमें पहुँच जाए थे। बूढ़ा अइहैं, ये सबसे पहले जौन है हम उठ जाए। बूढ़ा भतार काटो जौन है, अइहैं तो जानो नहीं पइहैं जौन है कि मोटकी सोवत रही। वह ललका दखिनहा जौन है, वही सब चार बात जौन है सुनिहैं जौन है। दहिजरा पुतवा ओंघइयो नाहीं लागत है। अभी तक जौन है खड़ा रहन तो बड़ा ओंघाई आवत रहा, अब सोई गए तो जौन है नींदियो नाहीं आवत है लौड़ा पुते। सावन आई है, सावन में सब मेहरुए जौन है हरियर हरियर चूड़ी पहनती, हरियर हरियर बिंदी लगावत हैं, जौन नीक लागत है। हमार बुढ़िया भतार गाड़ी कुछ नाहीं लेके आवत है। अरे हमार मन नाहीं होए पहिरे के। बुढ़िया भतार काटी जौन है, अपने पहिर के चमकत ही, आ हमन के पतोहियन के नाहीं कहत ही, लई आए दे। अब की बूढ़ा के जौन है भतार काटो के कहब नाहीं, उनके भरोसे बैठब नाहीं। अब की जौन है सावन आइ गए है, अब हम खुद जाए के लई आए। आवई सावन के महीनवा, हम बाजरिया जइबो ना। हमहू सावन के महीनवा, हम बाजरिया जइबो ना। देखत हो बहिनी, हमरे फिर ओंघइया लागे न लागे। देखत हो बहिनी, 5 बजे उठल हम गए खेत से काम करके आए, देखो मोटकी कितना सोवती है। ये मोटकी भतार गाड़ी कैसन सोवत ही। हाय देखो, आजकल के पतोहन के मोटकी भतार गाड़ी अभी तक घर में सोवत रही। अब हम जैसे खेते में गए तैसे उठ के बाहर ही आके सोवत ही। अरे हमार मोरे मैया, लेट होइ गए का दादा? बूढ़ा लागत है आइ गए का? लागत है बुढ़िया भतार काटी आई खड़ी है, हमें लागत है जैसे। अरे ये मोटकनवा भतार गाड़ी, काहे नहीं उठत रे? इतना टाइम होइ गया जौन है सोवती है मोटकी भैंसिया। हाय रे मोरी मैया, केहू के पतोह ऐसे करत हिन जौन है। बताओ बहिनी लोग, देखो भैंस जौन है पुअरा नाहीं डारे कि ला उठ के तनी डार दे, जौन है 10 बज गए, कपारे पे दिन आइ गए, लेकिन देखो हम खेते में से चली आन, बूढ़ पुरनिया आदमी, ये जौन सोवत ही भतार काटी मोटकी। ये ललकी दखिनही भतार काटो, कहाँ मरी जाती हो, आवत नाहीं। अरे बूढ़ा, तू कब आई हो? अरे सोई गए हमहू जौन है, सब सोवत रहा त हमहू सोई गए, केहू नाहीं उठी त हमहू नाहीं उठब जौन है। आए ये मोटको भतार गाड़ो, केहू के पतोह ऐसे करत हिन, ऐसे सोवत हिन जौन है, इतना दिन तक, इतना दिन अबेर तक जौन है। और रे कहाँ है भतार गाड़ी, उनरे काव करत हिन? अरे ललकी दखिनही सोवत रहिन, त हमहू सोई गएन, काव करी आवत ही बूढ़ा जौन है। ए दखिनहिया ललकी भतार गाड़ी, उठियो रे तोहनी के जौन है, आवत हियो कि नाहीं आवत हियो? आही रे मोरी मैया, बुढ़िया भतार गाड़ी आई गई का हो? हम कहन मोटकी जिज्जी हुए। हाँ, बड़ा नींद लागत रहे, ई भतार गाड़ी आई गई जौन है, नींदी में से उठाई दी, जौन है सोवे नाहीं देती भतिया भतार गाड़ी। का हो ललको भतार गाड़ो, सोई लियो, सोई लियो, सबका पतोह ऐसे करत हैं। यहाँ हौदी नादा जौन है, भतार काटो लोगन, सूखा पड़ा है, भैंस हमार खड़ी है वैसे, हम एक थरिया जौन है, खाई लेबू आ सोए का है, बस इतना काम है। हाउ कहाँ गई रे घुमटारी भतार काटी, नाहीं उठी। ये दखिनहिया भतार काटी, कहाँ मर गए है, काहे नहीं उठ के आवत ही हो भतार काटी? बड़ी नींद लागत है, सोए नाहीं देस भतार गाड़ी, देखियो ललकी। तोहनी पचन के भतार गाड़ो, जौन हम अलगाई देबे, सब अपन अपन अलगाई देते हैं, जाओ अलगे अलगे रहो। जब नून मरचा तेल हरदी खोजे के पड़े, तब भतार काट लोगन, तब मालूम पड़ी तोहका तुहा लोगन के, बाहरो करे के पड़ी, घरो करे के पड़ी जौन है। तोहा पचन सोवत ही खूब, सोई ले, सोई ले, आज से जौन है तोहा पचन के अलगाई देते हैं हम। अरे मोरे मैया, अरे मोरे माई, नाई अलगावो, ए मोरे माई, जौन है आज से गलती होई गए, अब गलती नाई होई, ए मोरे मैया, गलती नाई होई। हाँ ए अम्मा, नाई गलती होई अम्मा, अब आगे से ऐसा नाई होई। जौन है सुबेरे उठ जावा जाई, उठ के जौन है, जौन कहबू जौन करा जाई हमनी के। अरे अम्मा, ओ अम्मा, अलगावा ने अम्मा, कहाँ जाइब हम नून तेल खोजे, कहाँ जाइब हेरे जौन है, हमनी के दुलहिन बलहिन कहाँ जावा जाई, बतावा अम्मा जी, जौन है, जौन कहत हिया तौन करा जात है, अब आगे से गलती नाई होई अम्मा। ए अम्मा, अब शिकायत नाई मिली हो कुछ कहे के तुहका जौन है, जौन कहबू ओसे पहिले कइ लिया जाए हमनी के जौन है। का कहत ही बतावो, का कहत ही, कुछ बोलत काहे नाई हो ए बूढ़ा? अब हम कुछ करब नाय, जानी तू सब, घर से बाहरी ले तू ही सब करिया जौन है, जौन है। चलो, दू जनी ललकी आ जौन है मोटका, जाओ खेते, निरावो जौन है, आ जौन है दखिनाही, चलो चूल्हा बर्तन कराओ, खाना पकवाओ जौन है, भैंस गोरू देखा। अब हम बैठे बैठे ऐसे फुरमाइब जौन है, और कुछ करब नाय। आ जाओ, बहुत तू सब आराम कइ लियो, खाए खाए के थरिया सोवत रहियो, अब सोइ लियो बढ़िया से जौन है, सोआइत है तू सब के जौन है। या तो अलगाई देबा जौन है, नहीं तो अगर करबी तो रखे रहे जौन है। जाओ अपने अपने काम पे लगाओ, अब खड़ा होके टुकुर टुकुर मुँह न ताको, जाने? आ ये बड़की जीजी, देखो बूढ़ा ऐसा कइ दी भतार गाड़ी जौन है, अपने खटिया बैठे बैठे हूरी जौन है, चाय पी। अब देखो कैसे फुरमाइश लगावत है भतार काटी। बुढ़िया भतार काटी, देखो कैसन तसला वसला बहाई के चली आई है। जौन है बड़ा गुस्सा में गए है, जानत नाहीं। हम आए हन, सोवत रहन, आई के जौन गरियावत ही भतार काटी, मटकनवा सूती है, जौन है। ये बड़की जिज्जी, चलो जौन है खेतवा में निराई लिया जाए, तब ओकरे बाद जौन है खनवा लेके नाहीं आवत है बूढ़ा जौन है, आवत नाहीं जब, तब बतावा जात भतार काटू जौन है। त हमनियो के नाचल जाते उनका, उ नाचत ही त हमनियो के नाचल जाए, छोड़ा जाए, छोड़ा नाहीं जाए। ये बड़की जिज्जी, केहू से कम काहे हन? बड़े जन है ये ललकी जिज्जी, बड़े जन है जौन है, दहिजरू के पूत जौन है, पूरे दिन चौराहा पे घूमत रहत हैं। अब तनिको खबर नाहीं है जौन है, हमनी के बूढ़ा केतना ताना मारत ही उठले के ना। देखो कैसन खेते में भिड़ाई देस, न तू न कुल्ला जौन है, बताओ। आवे दे आज जौन है घर में, आज उनहू के हम नाचित है। हाँ भैया बहिनी लोग, अब आगे के वीडियो जौन है भाग 2 में आई। अगर वीडियो अच्छा लगा होए तो वीडियो को लाइक कर दो, चैनल पे नए होए सब्सक्राइब कर दो, और मीठा सा कमेंट कर दो जौन है। बस आज तक इतना।